देखत है जीजी, कितना गर्मी है, लागत है हालत खराब होइ जाती है एकदम गर्मी से अबकी तो। पिछली साल इतनी गर्मी ना पड़ रही जितना अबकी परत है। खाना बनावत एकदम भीग जाए, रोटिया में तो औरे भीग जाए पूरा। हाँ, सही कहती है रे ललकी, इतनी गर्मी है, पूछा जिन। कल रोटी बनावत रहे हम और पसीनवा ऐसे लागे मुड़वा से गोड़वा जात है। हाँ भैया बहनी लोग, बहुत गर्मी है हमरे सबके यहाँ। बतावत जाए तोहरे सबके यहाँ गर्मी है कि नहीं, कौने कौने जिला से देखत है वीडियो, बतावत जाए तोहरे सबके यहाँ गर्मी पड़ती है कि नहीं। हियाँ तो बहुत गर्मी है भैया, हालत खराब है। चला जीजी, कतौ घूम उम के आवा जाए, अब तो खाना वाना बन गया है। घूम के आवा जाए तो फिर खावा आवा जाए। दखिनहा के बोला ल्या, चला सबके घूम के आवा जाए। अरे रे ललकी, लागत है हम पतराई जाबे। हाँ, दुइ गिलास पानी पी ली थी दिन भर तो खाना ही ना खवावते। और दिन भर पानी, दिन भर पानी। अबहीं फिर भेजे ही दखिनहिया के पानी लावे खातिर, अबे तक अउबे ना भे, पता नहीं का करे लाग। सही कह दिया जीजी। अरे ललकी, देख के आओ तो दखिनहिया कहाँ रही है, पानी लावत लावत पता नहीं कहाँ चली गई। ठीक है जीजी, जाते देख के आवा, बोला के लाई थी होगा, फिर चला जाए। आ सुन, देखे कहीं तोहू जिन रच जाए हुईं, बड़ी बात करत ही तुमन दोनों। है नाही जीजी, जाते तुरंते उबई कि हमहू रह जाबे। हाँ, हाँ, जा जल्दी। का रे मोटकी, हियाँ का करती है तै अकेले अकेले बैठ के हियाँ मस्त हवा लेती है? आ का करी, इतना गर्मी होती है, हमका रोटी वोटी बनाए के आवत है, हम सब हियाँ हवा लेते भैया, तोहार सबके का, कौनो हियाँ जाए के तोका सबका थोड़ी ना रोटी वोटी बनावे के रहत है। ए सुनबे, एक ही काम कही। बोल, का काम है? तोका तो हमेशा कौनो न कौनो काम में रहत, तेरे लगे ई बरे उबे ना करी, जब देखे तब तक काम में गिना देत। अब का ओ झिंकुआ के पापा, जब देखा तब तू हमसे लड़ते रहत है, तनिक आके बैठते नहीं। का बैठी? अबे फिर तू लड़े उड़े शुरू कर देबे। तो भैया बहनी लोग, कबो हम लड़ी थी या नहीं? जब अइहे ना हमरे लगे, तब घोड़ा पे सवार रहिहे, अपने माई बहनी के लगे बैठे के टाइम रहत, हमरे लगे नहीं। जल्दी बोल रे, हमका टाइम वाइम ना आया है, बताओ का काम है? तनिक हियाँ बैठबे तब बताई का काम है, कैसे? ले बैठ गए, अब जल्दी जल्दी बताओ का काम है, हम जाई जल्दी, हमका काम है बाहरों। हे झिंकुआ के पापा सुना, गुस्सा जिन करा, एक ही मैक्सी लाए देते हो, बहुत गर्मी होत है सही में। हम सबको खाना वाना बनावे बैठी तो पूरा पसीना पसीना हो जात है। मैक्सिया रहे ठीक रहे, ये साड़ी ब्लाउज इतना पहने के पड़त है, अच्छा ना रहता है। अच्छा मोटका, तभे तोका इतना प्यार से बात करत है। मैक्सी ना तोका सब लाए देब। त जाना हमारे अम्मा हमका गरियावे। अब बूढ़ा का करिए, हम बूढ़ा से बात कर ले। अच्छा मोटका, तो तोका मैक्सी चाही। अरे जीजी, तू तो कहत रहू बड़की जीजी अकेले बैठी हैं, हियाँ तो आई के बड़कऊ जने बैठे हैं। अरे हाँ रे, कब आयन बड़कऊ जने। चला फिर जीजी, काहे खड़ी है, चला। रुक रे, देखी का बात होती है। अरे जीजी, ऐसे केहू बात ना सुने के चाहिए। है तो औरे, चुप रहे और सुनी। हे हो सुना। अब सुनाओ रे। कि सूट सलवार राजा, साड़ी चुभेला कमरिया में। कि सूट सलवार राजा, साड़ी चुभेला कमरिया में। कि लेला मैक्सी मजा दी गरमिया में, कि लेला मैक्सी मजा दी गरमिया में। अच्छा मोटका, तो गाना गाए के मैक्सी मांगबू? मैक्सी पहिने दिन में मोटकी अगिया लगइबे का, ए मोटकी सबसे बिगड़वइबे का, कि अरे मोटकी सबसे बिगड़वइबे का। अरे जीजी देखत या, बड़कऊ जने गावत है। हाँ रे दखिनैया, हम पहली बार देखत हई बड़कऊ जने गावे का। ई चुपचाप सुना जाए, देखा जाए और का होता है। आ केहू न बिगड़े, एक खिलाए देते हैं, केहू न बिगड़े। हम बूढ़ा से बात कर लेबे। हाँ, नहीं, खिलाए ना देते। केतनो डोलाई सैया चैत में बेनवा, रेंगेला भीतर भीतर देही में पसीनावा। मन करी फेंक दी बलम साड़ी देही से पलंगिया पे। कि लेला मैक्सी मजा दी गरमिया में, कि लेला मैक्सी मजा दी गरमिया में। अब तो जिद पकड़ लिया, हाँ, तो हम मैक्सी लाई। अरे का रे मोटकी, हियाँ का करती है? कब से हेरत ही, हियाँ आइके बैठी है। खाना चल के निकारत जा, खाई हम। अरे अम्मा, तू काबे खाना वाना ना खाऊ का? आए सब जनी निकरिहैं तबे खाबे। एक दुइ जनी पता नहीं काहे गायब नहीं है, एक जनी हियाँ आइके बैठी है तोरे लगा। ले जीजी, होई गए सब गड़बड़। तनी गावत रहे ने बड़कऊ जने, सुना जाता है, मजा आवत। आई गई बूढ़ा पता नहीं कहाँ से बीचवा में टपक पड़ा थी हमेशा। सही कहती है रे दखिनही, इनके कौनो टाइम ना रहते। अबहीं पूछे तो वही ना कि चला अम्मा खाए ला, कहती है नहीं अबे ना खाबे। अब वहीं देखा लग गए है भूख इनके। भूख कुछ ना है, जब बूढ़ा देखा थी ना कि बैठे उठा तो सहा ना जाता है इनसे। अरे निरहू बेटवा, तू हियाँ कैसे बैठा है? कबो देखे ना तो कैसे बैठत? का बात है, का बात है? आ कुछ ना है अम्मा, हम जात रहे हो मुरे तो मोटका तनिक बुला ली, यहीं पर बैठ गए। अच्छा, हियाँ बुला के पंचौरा होता है। चला, हमरे खाना निकाला चल के, बहुत तेज भूख लगी हमरे। अम्मा, अबे पूछे खनवा बनाए तो कहू अबे ना खाबे, अबे तो आइके बैठबे भए, 5 मिनट ना भवा। अब हमारी माई का वही भूख लगी है तो का खनवा नहीं खाइए का? जाके निकल तो नहीं का? हाँ, माई को देखे हो जाबे। चल बे रे मोटकी। चलत ही अम्मा। का रे तोहन दोनों कहाँ रे? कब से हेरत ही, हेरत है थक जाए, ये हुआँ लुकान रही कतो काम करे खोए ना हो। का हो अम्मा, कमवा कई के तो आवत ही हम सबके। अबहीं तनी के बैठे। हाँ, तो ई बरे जीजी कहीं पानी पीबे, तो दखिना कहीं पानी लावे। कब से अउबे ना भाई, तुमके जाई बुलाए लाई। अम्मा सही कहत है ललका जीजी, इहे बात ये है, और कुछ नहीं। अच्छा, तो तीनों जनी मिल के यहाँ प्लान बनाई के बैठी रहो। हाँ, हाँ, बड़कऊ जने नहीं। का बात ये हो ललका, काहे हंसत या? अरे कुछ नहीं, कुछ नहीं। अरे कुछ तो। अब बड़कऊ जने बड़ा नीक गाना गावत है, तनी के कान तो गाय देते, हमहू सुन लेइत। हाँ, सही कहती हैं ललका जीजी, बड़कऊ जने इतना सुंदर गाना गावत रहे, तनी हमहू सुनावे का जीजी, एक सुनोबे का? का कहती है रे ललकी दखिनही? निरहुआ गाना गावत रहनी है बैठ के। का रे सही में ये गाना गावता बैठ के? और कौनो काम ना आया का रे, मेहरारू गाना गाय के सुनावा जाता है? का बा बूढ़ा, एक आध बार गाना सुना देन तो एमा कौन बड़ी बात होई है? अरे नाही अम्मा, गाना ना गाय के सुनावत रहे ऐसेन। तो का ललकी दखिनही झूठे कहती हैं, गनवा गाय के ना सुनावत रहे तो? हाँ सुनावत रहे, ई मैक्सी मांगत रही मोटकी। तो मैक्सी मांगत रही तो ओका गाना गाय के सुनोबे? अरे नाही अम्मा, मना करत रहे गाना गाय के की। अच्छा, अच्छा मोटका, तो मैक्सी पहनबू? का करबू मैक्सी पहन के? साड़ी सोड़ी पहना ही है, मैक्सी वैक्सी ना पहने का, हमरे घर में ई रिवाज ना है। अच्छा बूढ़ा, तोहरे सारे रिवाज और परंपरा हमरे सब खाती याद आवत है, बिटिया बिटिया खाती ना याद आवत ना। बिटिया तहा जाई जौन पहन के घूमे, हम सबको एक ही मैक्सी मांगत है गर्मी खाती तो हुआ। हाँ अम्मा, जीजी सही कहती हैं, हमका सबका मैक्सी खरीद दे, हम सबको जल्दी जल्दी काम करबे पहन के। ये में साड़ी ओड़ी में काम होता है ना, बहुत गर्मी होत है, एक तो पूरा देहिया भरे में घमौरी होई गया है हमरे सबके, हमारे सबके हालत खराब ही है, खजुआत खजुआत। मैक्सी पहन लेबे तो तनिक आराम होए। हाँ अम्मा, सही कहती हैं बड़की जीजी और ललको जीजी, मैक्सी खरीद दे तो जल्दी जल्दी काम होए, फिर जल्दी जल्दी सारा काम होई जाए तो खनवो जल्दी बन जाए। तो का मैक्सी में कोनो पावर है का रे, जौन जल्दी जल्दी खाना हो जाए? हम कबो मैक्सी ना पहने तो तू का पहने? तो तू ना पहनू अम्मा, तो अब तू पहनना शुरू कर दे। ओमा का हुआ, गर्मी तो होती नहीं है। अच्छा, तो अब सब मैक्सी पहन के घूमिए? हाँ नहीं, हमरे खानदान में ये रिवाज ना है, मैक्सी वैक्सी ना पहने का। जौन पहनत है सब नहीं हुआ पहनत जा। सुन लो मोटका, और कुछ बोले का है? अम्मा का कहती है, सुनो कि नहीं? सुनत ही तो है अम्मा, जरे जाए लाया है। चलो ठीक है, फिर हमका सबका ना खरीदे जाए ना, तब की केहू ननद उनद के केहू खाती मैक्सी उक्सी ना है। अब सब ये साड़ी ओड़ी पहने, साड़ी सूट सलवार पहने, मैक्सी उक्सी ना पहने का केहू का। काहे, काहे, काहे जुल्पा हो? हमार बिटियन काहे ना पहने? हमार बिटियन के जौन मन करे तौन पहनिए, तो ओनन से का दाद सड़त हो? काहे पहनिए सब जनी? का हम सबको केहू घर के बिटिया रहेगा? हमका सबका सुख ना चाहिए? अगर ना वो सबको पहनिए तो हमहू पहनबे। तो हाँ, सब जनी जौन मन कहा तौन पहन के घूमा, हमका का करे का? चल के हमका खाना निकाला, हम जाते ही बस। चल के अपने बुढ़ऊ से बताई थी, सब मैक्सी पहनवासी हैं, बड़ी मैक्सी वाली भए हैं। आज तक हम कबो मैक्सी ना पहने। हाँ, हमहू कहत रहे कि बूढ़ा से मैक्सी मंगाए दे, मैक्सी मंगाए दे, ना मंगाए रही। हम ना पहने के पाए तो अपने पतोहियन का काहे पहने दी, हमहू ना पहने दे। देखा था भैया बहनी लोग, हमार बेटौना देखा, मेहरारू गुलाम हुई है। हम गाना गाय गाय सुनावत है, हमका कबो आज तक केहू गाना गाय के सुनौबे ना बा। आज मुँह चलते ही अपने बुढ़ऊ कहा तनिक हमहू गाना वाना गाय के सुनावत हो, आज तक कबो सुनाया ना है। ये देखा था बेटवा, अपने मेहरारू का गाना गाय सुनावत है। कूलर कुरती में लगाला, लगाला कि कूलिंग करत रही। धन के मारा तो हम फिल्मी गानो ना गा सके। हाँ, जाता ही हमहू गाना वाना गाउब तनी के आराम से। आ जल्दी हमका खाना निकाल दे जा। देखा, देखा कैसे भागी जाती हैं, कौनो काम एक कह देना ऐसे भागत ही। अपने बिटियन खाती सब कुछ रहत है, पतोहू खाती कुछ नहीं। बड़कऊ जने तनी के मुँह देखा। का बा बोला हो दखिना? सही तो कहती हैं जीजी, तनी के सही में मैक्सिया मंगा देते बड़कऊ जने, हमहू सब खाती और जीजी खाती, हम सबको पहिनब, घरे में पहिनब, कतो ना जाब बाहर। दखिना, तो का बे ना समझ में आया, देखत ना आया अम्मा का कह के गए हैं कि ना मिले। हाँ, तू बात करबे बड़कऊ जने तो देवाइन दइहें, ऐसे ना है तोहार बात काट देंगे, लेकिन तू बतिये न करबे, हम जानी तोका। अब दोनों जनी लग गया है, ये नहु। अरे जाए दे, अगले साल तोका सब जनी सबका मैक्सी मंगाए देबे। अब चला, बारिश वारिश होइ जाए, अब कौन मैक्सी वैक्सी की जरूरत है। हाँ, अबहीं कहाँ बरसे जाता है तोका, अबहीं कहाँ बरसे? जाए दे ललकी दखिनैया, त इनका जनते नहीं, अपने माई क कहा मनिहैं और केहू के नहीं। कबो लाइके देहे आज कुछ तो कि अब आजे लाइके देहे। ठीक है, हम ना लाइके दे, कोनो बात नहीं, हम जात ही, हमार काम वाम है, बैठत जा भैया, तू सबको यहाँ पंचायत करत जा। और हाँ, जाके अम्मा खाना निकाल देबू। हाँ, वही बदे हम सबको आई नहीं, तोहार सबके नौकर बने खातिर और का। अच्छा, तो सास के सेवा करबू तो नौकर बन जाबू। तो एमा कौन बड़ी बात होई है? का तोरे बहनी अरे खाना लाई निकाल के ना दे सकती? हम इन सबको खाना निकाले खातिर यही, हम सबको नौकर ही का? जाके निकाल दे, ओकरे बाद हमसे ज्यादा पंचौरा मत कर, हम जाते ही। ऐसे हमेशा हमसे टेढ़े बोलत रहबे। तोहार जौन मन करे तौन करा जाई के, हम जात ही, निकाल देबे खाना बस, जा। हाँ ठीक है, हम जाते ही। देखत जाता भाई लोग, ज्यादा अपने मेहरारू के सर पे जिन चढ़ावत जाए, नहीं तो मैक्सी उक्सी मांगे लगी तो सबको कहाँ लाइके देबे, घरे में होए झगड़ा। देखत है, ये नहीं मांगत रही, फिर अब इनके दू देवरानो मांगत ही हैं। केका केका लाइके देई? एक तो हमरे अम्मा ऐसन चिल्लाती हैं, हम केहू के ना लाइके देबे, इनहू के ना लाइके देबे। अब तू जाबे कि एमुर एमुर खड़ा होइके देखते रहबे? हमार जियरा जरत है तोका देख के। आ जाते ही मोटकी रे, ते लड़ासी हम जानी थी, जाते ही। माई तोका देख के पूजा करी, हमार जियरा ऐसन जार देहा तू। हे जीजी, इनका छोड़ा बड़कऊ जने का, तोका एक ही बात बताई। अरे जौन झुग्गन हा, झुग्गन अपने गौना के, उनके घरे ना एसी आया, एसी, जौन गरम, अरे ठंडी ठंडी हवैया देत है। अरे हाँ, जैसे लागत है कि ठंडी आई गया है। उहै, हम तो सुने बर्फो गिरत है। चला, देखी आवा जाए। सही रे, ओकरे खिया एसी आया है। चल, चली हमहू तनी ठंडी ठंडी हवा लेके आई जाई। हमार पूरा शरीर में जैसे लागत है काटत है। जी पहले चला, पहले बूढ़ा खाना निकाल देवा जाए, नहीं तो फिर से होए बवाल। चला, एक आदि रे दखिनैया, चल खाना निकाल देवा जाए, नहीं बूढ़ा कुल बवाले कइ देइहैं। फिर ओकरे बाद चला जाए रे, देख के आवा जाए कैसे होत है एसिया। हाँ जीजी, हमहू को बहुत खुशी होती है, चल के देखा जाए, तनिक ठंडी ठंडी हवा खाई के आवा जाए। अगर जीजी जानती है, सही में खूब ठंडी ठंडी हवा खाए के मिले ना, तो रोज दोपहरिया चले होए। हाँ रे, चल, पहले दे देवा जाए खाना। चला जीजी, उतरा। आ जीजी, तोका खातिर पनिया ला रहे, पीबू ना का? चल रे, पहले उनका खानवा दे दी, वहीं पी लेबे। हाँ जीजी, चला। अरे रे, चल, चला रे, देखा जाए, अगर अच्छा लागे ना, तो मैक्सिया ना खरीदे तो कह दे, वो एसिया लगवाए दे घर में। और का, मैक्सिया ना पहना जाए तो एसिया लगवा दी, और का। हाँ जीजी, पहले चला देखा जाए कैसे है वो। अरे ज्यादा बड़ा होए तो कैसे लगवावा जाए? हाँ, अरे पता लग पूरा कमरवा जितना बड़ा रहा तो कैसे लगवावा जाए। चला पहले देख लेवा जाए कैसे रहत है वो। हाँ हाँ, चला। और ये, और ये दोनों, तबे जल्दी चला जाए। हाँ जीजी, आवत है। देखत जाता, अब गिलास के पानी लेके हियाँ आए इतना दूर से नलका से, अब ले जाए चली पीछे पीछे ढोई पी लेनी चाहती। लेकिन का कही भैया, हम सबसे छोट है, तो हम इनका सब सुनावत हैं। जाए दे, जीजी हमार बहुत मोहात ही।